बुआ, उतरा तो। क्या हुआ, पंचर हो गया क्या? उतरा, पहले बतावत ही। हाँ, बोलो। मिठाई लावा, रखा। अच्छा, तुम लेके चलोगे इसको? रुका, बतावत ही। अरे, अरे, ये क्या कर रहे हो? अरे बेवकूफ पागल, तुम अभी से मीठा जूठा कर दिए। 1 बजे का मुहूर्त है राखी का। तीन के तिनहउ पता न कहाँ गायब होइ गया। हाँ, कहाँ है रे? अरे कहाँ है तुन्हन? ए ससुरन पता न कहाँ मरा था। कहाँ रहे तुहन रे? खेलत रहे। कहाँ गा बड़कवा? गएन अपने सेटिंग से मिले। कहाँ? घूमत होई कतऊ। घूमे गा बा ऊ? हाँ। अच्छा ठीक हो, हम जाते हेर के आई थी। हाँ, जा। ई रहे तुहन। आ कतऊ जाए ना, ना तोका ना, तो सर हम काट जाउब। चल एक काम कर, हम ओलरत ही, ते हमार गोड़ दबाव, ठीक बा? तू हमार दबावा। मारब पट्ट दे। चला ठीक बा। हाँ, दबाओ आराम से। हेलो। हाँ। तो ई बताओ, हम बोलाए काहे मिले ना आऊ? हमरे माई जागत रहनी, भी तो ना आए पाए। बा धोखेबाज लड़की, बहाना हमका ना बनाओ, ठीक हो? तोहर माई चाहे सोवे चाहे जागे, तोका एकरा मिले बस। अगली दाईं जरूर आउब, अबकी दाईं माफ कर द्या। देखा, हमका बहकाओ जिन, ठीक बा? शॉपिंग करे दाएं, कहबू हे लेब, हाउ लेब, हमार पूरा पैसा खर्चा कराई देबू, चूना लगाई देबू, अब आयो बहाना बनावई। ए! का बाबू? कैसी बतियात है रे तै? बाबू जानते ही, हमार पैसे काट लेब, कस्टमर केयर वाले से बात करत ही। ससुरी तो लड़की बोलत बा। लड़की होबे करथिन कस्टमर केयर। अच्छा, ई सब छोड़, तोहरे बुआ आवत यहाँ बिहार वाली। कब बुआ होइ गइन? अरे ससुर, वो बिहार गई यहाँ, बियाह कर लेनी यहाँ, लव मैरिज। लव मैरिज के है? हाँ। कहाँ आवत है? यहीं आवत यहाँ टोल नकवा पे। चला ठीक। ठीक है? हाँ। अब 20 साल बाद आवत यहाँ हो। हाँ। आराम से लिया क्या है? चला ठीक, तू जा घर में, लेके आवत है। हाँ, जा। हाँ, जा। और लिया का जल्दी आराम से आए। हाँ, जा, जा। हाँ। पता न कब बुआ पैदा होइ गई, हमका पता नहीं इतना बड़ा होइ गया हम। अब बुआ आज आवत यहाँ, पता न उनका चीन्ह पाउब कि नाहीं। बाबू फोटो भेज दिया। हाँ, हाँ, व्हाट्सएप पे। बुआ हमरे कह रहे चला है, आने पता न कहाँ रह गई, यहाँ आके हम लखत ही। अरे हम ही हैं। तू हो बुआ हमार? अरे हाँ, हम हैं तुम्हारी बुआ। लेकिन फोटोइया में तो नाहीं लागत हू। अरे तो फोटोइया में जवान हुआ, उम्र ढल गया है हमारा। नाहीं तो हम कहे फोटोइया में बढ़िया दिखात हू, अच्छा है, लेकिन इस बार बुढ़ाई हो, तोहार चमड़ा वमड़ा सब एकदम चुचुक छुहारा हो गया है। हाँ, तो सब दिन वही टाइम थोड़ी ना रह जाएगा। चला ठीक है, अच्छा बुआ, ई बतावा तू हमका। हाँ। तोहार कैसे बिहार में शादी होइ तोहार? अरे बिहार में हमार शादी हो गइल तो तोके का ले दे के बा बच्चा? अरे लेकिन कैसे होइ गई? अरे इंस्टाग्राम के चलते हो गइल, अब प्यार मोहब्बत ओने भइल रहे और एने शादी हो गइल, लव मैरिज। अच्छा, लव मैरिज के हो? हाँ, लव मैरिज कइनी हाँ। चला बुआ, का कना हमरा सेटिंग वेटिंग कराई दू बिहार में। जान तारा, तोरा से भोजपुरी बोले के ना चाहता नी, काहे कि तू भोजपुरी बोल ना पइबा। हाँ। हाँ। अच्छा, ये बताओ बुआ, मिठाई उठाई ले है हो? अरे पगला गइल बड़ा का, खोजे लगला मिठाई। मिठाई ना ले है हो? ना, मिठाई नहीं खिलेनी हाँ। तब कैसे राखी बनबू? हाँ, तो दुकान पे ले ले हम। रुकी रहा, गाड़ी लेके आवत है। ठीक बा, लेके आवा। हेतना टाइम लगा देलन हमरा के लेवे में। बताई बुआ, यही तरह सुखा गइल बानी धूप में। बुआ जानता हूँ? हाँ। बैठे, चला मिठाई ले ले बढ़िया दुकानी पे। चला ठीक बा, चला तानी। बैठे। तोका का होते और कोनो ना मिला इलाका बिहार में प्यार के है उ? अरे तो प्यार कहाँ हो जाई, केहू के पता रहे का? बुआ जानता हूँ? हाँ। हम सोचते हैं ना हमार प्यार जो है ना अमेरिका में हो जाए। अमेरिका में करे के बा? हाँ, ऑनलाइन। अच्छा तब ठीक बा, कोनो ढूंढ ले हम लड़की, ठीक बा? हाँ। चला। अब। जानता बुआ? हाँ। चला मिठाई ले तब चला घरे। भैया। जी। आपके दुकान पे जो सबसे सस्ती मिठाई हो वही एक पौवा दे दीजिए। हाँ, एक पौवा जानते हैं भैया, जौन सबसे बढ़िया और सबसे अच्छी होय, सबसे महंगी होय, पाँच कलर के 5 किलो दे दे। पाँच कलर 5 किलो सबसे महंगी? हाँ। ठीक है। 10। 5 किलो का होए? अरे जनबू है ना, बाबू के बाबू चार भाई हैं, फिर बाबू चार भाई हैं, अब हमसे 10 जने बाटी। तुम पागल हो क्या? ऐसे बता रहे हो जैसे मुझे कुछ पता ही नहीं रहे, वो मेरा मायका है। बात सुना, 5 किलो बहुत ज्यादा ना हो, ठीक बा? हम सब पूरा 1 कुंटल खा डारी। अरे एक पौवा में हो जाएगा पागल? अरे हो जाए, क्या हो जाए, राखी बान्हे है, भियान कहबू हमका 4000 की बनारसी साड़ी दे, हे दे, हाउ दे, दुनिया भर की बिदाई उदाई लेबू। हाँ, मुझे पता है कितना बिदाई वहाँ मिल जाता है, जितना खर्चा करते हैं ना उसका आधा भी नहीं मिलता है। बाबू तोरे लिए एडवांस में ला के रखे हैं 3000 की साड़ी। बस 3000 की तो? 10,000 की साड़ी हम घर पे रेगुलर पहनते हैं। अरे तो लायन सोने क हरवउ। सोने क हार भी लाए हैं? तो? तब ठीक है, दे दो भैया जितनी मिठाई देना हो। हाँ, दे भैया। 5 किलो दे रहे हैं। हाँ, हाँ। अरे, मेरा तो लगा पर्स चोरी हो गया। अरे, इतना बड़ी अमीर ना है, तोहार पैसा चोरी हो जाए। अरे पागल, तुम क्या जानो, इसमें लाखों का खजाना है। हमरे इलाके वाले बहुत शरीफ आदमी हैं। हाँ, वो तो दिखते हैं चोर जैसा मुंह लेके। चल, पैसे दे। भैया, कितना भा? 100 रुपए हुआ होगा। भैया, कितना भा? भैया, आपका हो गया 1500। 1500? जी। 250 रुपये किलो देता है? जी। दे, दे। 1500? जी। हाँ। इतना महंगा नहीं भैया, थोड़ा और कम कीजिए, 500 रुपए ले लीजिए बस, ना आपकी बात ना मेरी बात। अरे जना आयो कपड़ा ले। 50 और कम कर देते हैं, 1450 दे दीजिए। जना कपड़ा ले आई हो। चलो ठीक है, तुम्हारी बात है, दे दे रही हूँ, ले लो। एका लग बैठे, उठा लेबू कि नहीं एका? अरे हाँ, क्यों नहीं? लग बैठे। बाप रे, ये तो बहुत भारी है बेटा। बैठबू? हाँ, बैठना तो पड़ेगा ही। बैठे। हाँ। चली? हाँ, चलो जल्दी। चला बुआ। बुआ, उतरा तउ। क्या हुआ, पंचर हो गया क्या? उतरा, पहले बतावत ही। हाँ, बोलो। मिठाई लावा, रखा। अच्छा, तुम लेके चलोगे इसको? रुका, बतावत ही। अरे, अरे, ये क्या कर रहे हो? अरे बेवकूफ पागल, तुम अभी से मीठा जूठा कर दिए। 1 बजे का मुहूर्त है राखी का। जनबू है न कौनो बात, हुआँ लेड़ा भरा ठीक है, हुआँ पाव में चुक जाए कुल। तुम महा बेवकूफ इंसान हो, मारो पूरा मिठाई नाश कर दिए। और खा ली? अभी यही खिलाऊंगी, देख रहे हो ना, बदतमीज कहीं का, पूरा मिठाई जूठा कर दिया। हुआँ 20 मिली, जानतो 20 मिली ना, हुआँ खाए के को पाओ ना। अरे अभी इसका बढ़िया से पूजा होता, राखी का पूजा होता, फिर तुम लोग को बांधती, तुम ही लोग को मिठाई खाना था, दूसरा कोई नहीं खाता। बैठिए, पहले पेट पूजा फिर दूजा। अभी बताऊंगी दूजा पूजा तुमको हम। बैठो। अब मजा आ जानता, हुआ मिठाई दूध खाए। हाँ, हाँ, चलो, पेट भर गया तुम्हारा राक्षस। अरे हे, ए, का हो बरे? मु, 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 का हे? हट, का हो बरे? बाबू, सपन देखत रहे। अरे ससुर, तू दुपहरिया में सपन देखत है? उठ, उठ, जल्दी उठ। तई रे, हट, तई का करते हैं? उठ सारे, निकाल तख्ता बाहर। जल्दी निकाल। चल सारे निकल। आओ जल्दी, जल्दी। चला। उठत ना बे तोसी आए। आज खाना ना खाए रे बाबू। अरे ससुर, दिन भर में कढ़ैया पेल बा, खाना ना खाए आवे तू। का करी बाबू, तख्तवा बहरवा निकलवाया है। बेटवा, तोहरे बुआ आवती हैं। अच्छा। ए, का? जल्दी के पानी तई। ठीक बा। एक लेके जा रखिया बा, अलावा चद्दर बिछावा पा। ठीक बा। हाँ, जा जल्दी। जा जल्दी आवा। ला बाबू। ई का लेके आई है रे? पानी। अरे ससुर, तोके कहे जाके एक बाल्टी पानी लेके आओ, नलका पर से बकायदे साफ सुथरा। आ तू लेके आए ससुर गढ़ा के पानी? हाँ? का थोड़ी बता रहा गढ़ा के पानी लेके आओ, नलका के पानी लेके आओ, हाँ? अरे तू ससुर है एकदम पागल। हे बेटवा, हाँ। जा तू लेके आओ पानी तो एक बाल्टी। ठीक बा। जा, ई सार पागल है। पकड़ बिछावे का। अरे सही से पकड़ ना भाई, दे बखी। ऐसे? हाँ, ऐसे पकड़। पकड़ा, तोहर बुआ उते होई ही। एक दिन गन पानी आना, उनहु ना लौट के आना अबे तक। पकड़। बस। सीधा कर का, सीधा कर, ये देख। सीधा कर सही से। हो गया। हो गया? वह आ गए। नमस्ते भैया। नमस्ते बहिनी, इतना मिठाई का होए? अरे, ये जो तुम्हारा पागल लड़का है ना मिंटू, इसने बोला 5 किलो मिठाई ले लियो, 5 किलो मिठाई ले ली हम। करे हे? अरे सारे, हग दे, हग दे मुंह पर आने। ई का बरे? इतना मिठाई का होए? मूड जिन खराब करे, गर्मी में भेज दिया, ठीक बा? मिठाई लाए का गाड़ी दिवाए का हो? अरे, के खाए इतना मिठाई? हम से खाब, हम खाब, एनन बाटन खाइए। का हो बेटवा, के हल्ला मचाए यहाँ? समझता है ये ना, अगर बची रहे ना बदवा में बेच लेवा जाए। अरे, तू बड़का बिजनेसमैन बना है ससुर। का चिल्लात रहत हमरे लड़कन के हमेशा, हाँ? देखत यह कितना मिठाई लेके आई बाटे। अरे, अच्छा, तोहार बहिनी आई गई? हाँ, हमार बहिन 20 साल बाद आई बा बिहार से। अच्छा है, नहीं, नहीं। हाँ, नहीं, नहीं। नदी के गाड़ में। हे, तोहई कहत ही नदीगाड़ू, हरवा देखा केतना मोट उनकर भतार बनवाए के देहे बा, अउ एक तू, तोहरे एक सिकड़ी ना जुहात है। तोहरे अइसन न जुहाए, अइसन देख देख जरबू सबका। बाबू। हाँ। तू राखी बांधे के तैयारी करवावा, हम 2 नंबर से आवत है यहाँ। हाँ, जात है, जा। हाँ। हे बुढ़ऊ। का बा? ए, यहिन तोहार बहिनी? हाँ, हमार यहिन बहिन अहिन, 20 साल बाद आई यहाँ बिहार से। बड़ा खुश रहा है, 20 साल बाद आई हैं बिहार से। तनी देखा, केतना मोट क उनकर भतार हार बनवाए के देहे बा, और तू नदीगाड़ू, एक सिकड़ी तक नाई दे पाया हमका। यह देख के जरा ऐसे ऐसे कह के तू। जरत ना यही, अपने नसीबे कोसत ही जौन तोहरे लाई बियाह होई हमार। तो का करे फिर, हमका पसंद है करू हो? अरे हम का करे करी, हमार माई बाप कह दिहन। ए हेलो, मेरा बराबरी करोगी? मेरा हस्बैंड सरकारी नौकरी करता है, सरकारी नौकरी, महीने का लाख रुपए मेरे घर आता है। चला ढेर लंबी लंबी जिन फेंका, गौ जवन आए लव मैरिज कैलू, हमहू कैले होती ना, त हमरो भतार 1 लाख ना 2 लाख कमाता। पहले अपनी शक्ल देख लो, तुमसे लव मैरिज कोई करने के लिए तैयार रहता? अरे मेरा भाई तुमसे शादी कर लिए, तुम्हारी खुशनसीबी है। अरे राम रे। हाँ। जा, चल राखी बांध। सुना, जा फिर से तू कर लव मैरिज, जा। अब देख के कर तोसे बियाह, जा। तोहरे ससना में 72 जने पूछी ही। भैया। हाँ। आप लोग बैठिए, मैं राखी की थाली सजा के लेके आती हूँ। हाँ, जा बहिनी, जा। हाँ, जा। मिठाई तो मैं भूल ही गई। अरे, मिठाई धई दे, का के तोहर खाई ले जाए? अरे, तो इसको लेके जाना पड़ेगा ना। चल, जा। तुम्हारा मिठाई पे ही ध्यान टांगा हुआ है, मुझे समझ में आ रहा है। अरे, जा तू लइके मिठाई। का तो ना झांकत ए माई रे, ओका चुराई लेती नहीं। चुप। कहाँ तू यहाँ बैठत है? का करी? घरे जा तू। का करब घरे में? जा उनके पीछे पीछे जा, पीछे पीछे आवा। जा उठा। अरे वो लइके ही बैठा। करे तोहन नहाए है कि नाय? हम नहा नहीं, नहा नहीं। करे? हाँ बाबू। कहाँ ना नहाए रे? टाइम ना पाए। अरे ससुर, तोका टाइम ना मिला नहाए के। चल बैठ, वही भूमि बैठे। ठीक बा। बैठे पे बैठे, राखी बन्हावा। हाँ। आ, यहाँ इतना भूमि बैठ, भूमि, भूमि, भूमि। और रहू बैठे न ऊपर। अच्छा बैठ जा, राखी बांधे, हाँ बैठ जा। चल के भाई और भतीज को राखी बांध देती हूँ। ए बाबू, जानता है? का बरे? हम एक मिठाई नहीं ले, पूरा डब्बा लेबै। अरे ससुर, तोहार कभो वहाँ न भरे, तो कुल लइ ले है। ठीक बा। हाँ। ओ हेलो, तुम राखी बांधोगी क्या? लो बांध दो। अरे बंध तू बहिनी, मारा आई हो लेक्चर छांटा तहू है। हाँ तो इज्जत देना थोड़ा सीख लो। अरे गई रहू आना, जा बैठे बांधे। आई ननद की कोई इज्जत नहीं होती है। अरे 20 साल बाद आई हो, झगड़ा करे आई हो, हम तो कबहू आँखिन न देखे रहे, आज देखत ही, आज जानू गए कौने में कहीं ने एही लायक रही जो वहाँ चली गई, तब बियाह कैली, भले रहा। जा बान्हा राखी। भैया इनसे बोल दो, ज्यादा जबान चलाएंगी ना तो कैंची की जैसे जबान तुम्हारा काट लेंगे हम। जा राखी बान्हा, जौन काम करे आई हो, शुभ काम करे, झगड़ा बाद में करू। बहनी, ओकरे मुँह जिन लागा, ठीक है? अरे मैं गंवार लोगों के मुंह लगना भी नहीं चाहती भैया, जानते हो? हाँ। आप तो मेरी आदत जानते हो मैं कैसी थी। अरे हम एकदम बढ़िया से जानते हैं बहनी, एकदम बढ़िया से जानते हैं तू कितना निक है। मैं अच्छी नहीं हूँ? हाँ, बहुत अच्छी है। गाँव ऊपर अच्छी हूँ। हाँ, हम जान सबसे, पूरे देश भर में सबसे अच्छी है। हाँ, वही तो। हाँ। तबे जो वना है चली गई न, अकेले टिकुलाई लिही। ए, ज्यादा मत बोलो, ठीक है? नहीं दांत मारूंगी, सारा टूट के नीचे आ जाएगा। अपन काम करा तू, हम अपने भतारे से बोलत ही, तुमसे नहीं बोलत ही। वैसे भी लोग कहते हैं भौजी झरझौसी होती है, तो तुम्हारा तो काम है मेरे को देख के जरना। एक ना सुने हऊ, भौजी घर दुआर नंदी के लबलब। नंद कभी ना तुम्हारे घर लबलब नहीं करती हैं। मेरे पास वैसे भी टाइम नहीं होता भैया, इसको बताओ इस गंवार को। वो तो सोचो राखी था इसलिए मैं आ गई, वरना मैं यहाँ पे पैर ही नहीं रखती। अपने भैया का मुंह देखने के लिए आ गई। सुन लो। हमका जिन सुनावा, नदीगाड़ू चुप मार के राखी बन्हावा। पहले मैं बड़े वाले भैया को बांधूंगी, उसके बाद तुम लोग भतीजे हो, हैं? ठीक बा। हाँ। भैया, ऐसे सीधा सीधा देखना। भैया तोहरा के कबो ना भुलाइब हो, जब ले जियब तब ले जनवो लुटाइब हो। आवा तुम सबके हिला के दिया दिखाई देई, है ना? ए, मुंह मत बाओ, नहीं तो यही डाल दूंगी दिया मुंह में। हाँ, ऐसे। हो गया। हे फुआ, अबे कौन गाना गाऊ है? क्यों? एक दाई फिर से गावत हूँ। मैं बार बार नहीं गाती हूँ। कभान भुलाई ही, 20 साल बाद लौटी है, कभान भुलाई ही। अरे ज्यादा मत बोलो, ठीक है? इतना बुआ को याद करते और प्यार करते ना तो बुआ का घर आ जाते, ठीक है? बिहार बहुत दूर नहीं है, है ना भैया? हाँ बहनी, सही कहती है। इधर आ, लंगूर। लंगूर के मुंह में अंगूर डाल दो, लंगूर कहता है खट्टा है। ई लंगूर ना होय। हाँ। ई लमकुड़ो बानर है। चलो छोड़ो भैया, कोई बात नहीं, जैसे माँ वैसा बेटा भी तो होगा। सही कहत हया तू। भैया। फुओ, एका सुलगाई ले। अभी सुलगा के तुम्हारे मुंह में डाल के निकाल लूंगी, ठीक है? सुन ले, हाँ? भैया, इतना क्यों बोलते हैं ये लोग? अरे सारन पागल हैं, माछी हैं, माछी। हाँ, वो तो सही बात है। छोड़ो खैर, मुझे क्या लेना देना है। इधर आ, ये सब जो देख रहे हो ना, ये डायमंड है, डायमंड। डायमंड का कहत हैं रे? पैसे के। अरे सारे, पैसा के ना, ओका कहत हैं सोना का। अच्छा। सोना के ना कहत हैं, हीरे होत है। अच्छा हाँ, हीरे रे, महूक ना, यही बता, तोका तबे सोना बारे में कुछ पता, तोका हीरो जानत है? हमरे नैहरे में ना कुछ जानी थे का तोहरी। अच्छा। हाँ, मिठाई खा, मिठाई। भैया। खाब था भाई। हमरे मुँह में पानी आवत है। जानते हो भैया, ये मिठाई ना 300 रुपया किलो है, 300। अच्छा। बहुत महंगी वाली मिठाई, तुम्हारे मार्केट में जितनी महंगी मिठाई है ना, सबसे महंगी यही वाली है। हाँ बहिनी, बहुत निक देखात बा। एक अधाई दे। भैया, मुँह खोलो, इतना बड़ा मुँह बा आवत है। ये लो। बहुत नीक बा बहिनी। हाँ। लावा। प्योर खोआ का है ना, दो। फुआ, एक बताओ, कुल मिठाई बचाए का करबू? अरे पागल, मैं इसको अपने घर लेके जाऊंगी बिहार। तब का हियाँ लेके आए हो दिखावे खातिर का? अरे नहीं, अब जितना खिलाना था खिला दी ना, अब क्या ओवर खिला दूंगी, ओवरलोड कर दूंगी, तुम लोग को दिक्कत हो जाएगा। हाँ, सही कहा। हाँ। हे बहिनी सुने। हाँ। दिक्कत हमें सबके ना, दिक्कत तोहई होत बाटे। अरे नहीं भाभी, ऐसा कोई बात नहीं। भैया। हाँ। ये लो। ई का करी? अरे स्कैनर है, मारो इस पे। अरे बहिनी, अब आई है 20 साल बाद, एक आध महीने रहा, जब जाए लागू तो खूब बकायदे से तोहर विदाई करब। भैया, बात तो तुम सही कह रहे हो, लेकिन वो मेरे हस्बैंड जी हैं ना, मेरे बिना वो रह ही नहीं पाते। बोलते, खटिया खाली रहता तो मुझे अच्छा नहीं लगता है, तो इसलिए मुझे जाना पड़ेगा। बहिनी, हमसे बात कराए दो उनसे ना। अरे नहीं ना, तुम नहीं समझोगे, हम मियाँ बीबी की बातें हैं। अच्छा, वो ठीक है। हे बुढ़ऊ। का बा? सीखा अपने बहिनी से, कुछ सीखा। देखा काउ कहिन, सुना है? का सुने है? नदी गाड़े, तू कभो न सुनबा, न सुने न है तू। अरे, तोहरा बुढ़ाए दान लपटक मान कहत है का? क्या भैया, तुम भी अपने बहन के सामने कुछ भी बोलते रहते हो, शर्म नहीं आती है तुमको? अच्छा, वो सब छोड़ो, ये बताओ कि मिंटू किधर गया? मिंटू गा है 2 नंबर। 2 नंबर? हाँ। अच्छा, किधर गया है? यही बगिया में गा बाटे, जा जल्दी से बांध, नहीं मुहूर्त निकल जाए बहिनी। हाँ, उसको राखी बांध दो, वही तो मैं भी कह रही हूँ, शुभ मुहूर्त निकल जाएगा तो राखी बांधने का क्या मतलब? हाँ, हाँ, ला, ला। हाँ, ला। रखो। हाँ, जा। भैया। हाँ। लेकिन कुछ तो दे दो। बहिनी, बहिनी आइन जा, हम तोको देब। और जानते हो भैया, मुझे 100, 50, 10, 20 बिल्कुल नहीं पसंद है। कम से कम 1 लाख या 40,000। 4 आना। जैसे मिठाई इतना फोर के खियाइन ना, वैसे 4 आना। चुप रह तू बहिनी, तोका हम इतना दे देबे, इतना दे देबे, तू ले ना जाए पाबू। इतना मत फेंको भैया, शादी में तो तुमने मुझे एक फूटी कौड़ी तक नहीं दिया। सोचो, उससे मैंने लव मैरिज किया था, इतना बड़ इंसान था कि उसने मेरे लिए इतना गहना, इतना गहना ला दिया कि पूरा गांव देखने के लिए एकदम तरस गए थे। एक तो पूछबे ना वो भैया, तू का देबे? हाँ, क्या दोगे? यही अपने घर खोदो इतना बड़ा गड्ढा, वो मटिया भर देब, लेके जाओ मूड़े पे। भैया। हाँ। आज के बाद मैं तुमको राखी कभी बांधने नहीं आऊंगी, मैं सच बता रही हूँ। अरे बहिनी, ऐसी अच्छा तो केउ नहीं दे। अरे हम कहते तहार मनसेधू वैसे ही 1 लाख 2 लाख महीने कमात हैं, तोहरे केथा कमी लाग का? हाँ, ये मारा तहु पैसा बदे। भाभी, बस यही मुझे दे दो, बहुत पसंद आ गया है। एक कैसे? अरे जा जल्दी बांध, रखी ना भाई, मुहूर्त निकल जाए, जा। हाँ, हाँ, जा रही हूँ, जा रही हूँ, जा रही हूँ, लेकिन मेरा नेग भूलना मत, रखे रहना, मैं लूंगी। हाँ, जा, जा, जा। हाँ, इधर ही गया है? हाँ, उधर ही जाऊँ, बगिया में बा। ए, फुआ, मचिसवा ले जा। हाँ, हाँ, सही बोले हो। बड़ी ललचही बा तहार बहिन जवन है। का ललचही बाटे? और का, ललचही थइया यही है। यार, जिन बोला कर तब ही निकल रहा है। आधी आधी मिठाई खियाइन, हमरे बोले तो जहरई लागत, हम जात ही, मराई ही। अरे, तो जा तू। तू का लखत है? मिठाइये खाए पेट नाहीं भरा। जा, चुप मार, घरे में जा। हटा। हे। हाँ बाबू। जा देखियो, भैंस खाएस ना कोर, जा। ठीक, जाते हैं। जा। अरे राम। ओहो, कहीं मैं गिर ना जाऊं। संभल गई, संभल गई। मिंटू बेटा, बेटा मिंटू किधर चले गए? शायद उधर होगा। तू वादा करके मिले ना आओ, ठीक बा? तोहरे वाले रात भर पूरा घंटी पे घंटी, घंटी पे घंटी, इतना चापे, इतना चापे, इतना फोन किया ना, एक बार उठाओ ना। हमरे माई जागत रहीन। हाँ, तोरे माई जागत रहीन, तो का बा, चुप्पे से दीवार फाँद के आऊ तू। देख लेतिन तो? देख लेकिन का बा, तो हम तोसे शादी करब ना, लव मैरिज करब, तोसे भाग के शादी करब, तोसे प्यार करत ही, ठीक बा? मिंटुआ! का बुआ? तुमको मैं कहाँ कहाँ ढूंढी, बदतमीज, यहाँ आए हो, यहाँ आके लव मैरिज वाली बात कर रहे हो, लव मैरिज करोगे? बुआ। अभी मारूंगी एक तमाचा ना, तुम्हारा दांत झड़ जाएगा, कुत्ता कहीं का। शुभ मुहूर्त निकल जा रहा है। बात है बुआ, बात है। यहाँ आए हैं, चुपुर चुपुर लव मैरिज करने चले हैं। बुआ, एक काम करा ना, पहले मिठवा खिया, फिर रखी बाद में बान्हू। अरे, ज्यादा मत बोलो, समझे? कम बोला करो। हगने का सहूरे नहीं, चले हैं लव मैरिज करने के लिए। ये लो। बुआ, जानता हूँ? हाँ। ये बेचारी लखत है, खिया देना रच के। इसको तो अभी मारूंगी, इतना चाटा मारूंगी, इतना चाटा मारूंगी ना, इसका मुंह एकदम झांझर हो जाएगा। एक काम कर, तू घरे जा अब। हाँ, ठीक। जा। ए! कहाँ? तुम दोनों को लव मैरिज करने का बहुत ज्यादा शौक चढ़ा है ना? लव मैरिज करोगे ना? चलो घर पे, भैया और भाभी से बताती हूँ। बुआ जा, जानता हूँ गलती अरे, मैंने कहा चलो। बुआ जा, देखे बेचारी के। चलो उठो। देखो, मम्मी लग रहा फोन करती हैं। मम्मी ओकर फोन करते हैं, जाए दे। दूसरा बॉयफ्रेंड, चल मेरे साथ, चल। अच्छा बा। जल्दी आओ। भैया, भैया उठाओ। का बा, कहाँ बादर फाड़ के बा? भैया। हाँ। तुम्हारा नाक निकुरा सब कट गया। तुम गांव देश में क्या नाक निकुरा अपना बचाओगे, क्या दिखाओगे? अरे, त बतिया का बताबू, तू तो लंका लगा दिन ऐसे लागत बा। ये मिंटुआ बोले थे गया था टॉयलेट करने। हाँ। पता है कुछ क्या कर रहा था? का कर रहा था? ये छोरिया के साथ लव मैरिज की बात कर रहा था, लव मैरिज करेगा। बताओ तुम भैया, अगर ये लव मैरिज कर लेगा तो तुम्हारा समाज में क्या इज्जत रह जाएगी? क्या नाक निकुरा तुम्हारा बचेगा? अरे कट जाएगा, कट जाएगा, तुम कहीं के नहीं रह जाओगे, कहीं नाक निकुरा नहीं दिखाओगे। बुआ, हे बड़की भक्तिन न बना, ठीक बा? बाबू देखता है ना का, जब तू अपना लव मैरिज किहू अपने हमरे घरे वाले के मर्जी के खिलाफ, हमरे बाबू के सब पूरा समाज में नाक नुकुरा सब करके, ठीक बा? तब नाय बनू, आज आई हो जौन है, हमका रोकई। अरे, मेरा 20 साल पुराना हो गया है। अरे, 20 साल हो चाहे 30 साल हो, तू लव मैरिज कहे रहू, हमरे बाप के बेइज्जती भई, पूरा गांव समाज में बेइज्जती भई, तो हम करब। ओ हो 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 हो, या तेरी की, इसका मतलब तुम्हारा बेटा कह रहा है कि मैं भी अपने बाप का नाक नहीं छोड़ूंगा, कटवा के रहूंगा, देखा बाबू, गंधवा दूंगा। हम बात तय सफा, जब ये लव मैरिज की तोहार तो बेइज्जती भई रही, अब की बार हम करब इनसे, हम इनसे आज बहुत प्यार करी था, हम इनसे शादी कई के रहब। अरे बेटवा, तू टेंशन जिन ले, बिटिया भागत ही, लव मैरिज करत ही, तब नाक नुकुर कटत है। बेटवा से कौनो मतलब ना हो, तू करा बेटवा, तू करा। अरे सुना, इनका ससुर के हम काट जाउब। जब काटे के रहा, तब नाय काट पाया है, तब नाय बांध पाया, गोड़ा नाय धर पाया। आज चला है काटे बड़का। अरे, तब इनसे छोट है, हमार महतारी बाप कुछ ना बोलत, हम ना बोले, लेकिन अगर ये करही ना, ये करही ना, तो इनका हम काट जाउब ससुर का। बता देते हैं। बैठा रहा शांति से। इनका समझा ले बुढ़ऊ, ठीक है? तू जानते हैं, अगर रच्चो हमरे शादी में दिक्कत करबा ना, जब मरबा ना, तोका हम कहते ना, ऐसे फेंक देब, ठीक है? ले। हाँ। अब हे, तू जा अपने घरे, अपने घरे वाले से तैयारी कराओ शादी के। ठीक है। हाँ, जा, जा, जा। ए! चुप रहा। ए माई, तू व्यवस्था करा, गहना वहना बनवावा, ठीक है? हे भगवान, हे भगवान, क्या मैं यही दिन देखने के लिए यहाँ आई थी? अरे, जब यहाँ मेरी कोई इज्जत ही नहीं है, मेरा कोई सम्मान ही नहीं है, तो मैं यहाँ नहीं रहूंगी। आज के आज भैया, मैं बिहार वापस जाऊंगी। अभी के अभी इसी वक्त जा रही हूँ। मेरा मोबाइल किधर है? जा, जा, जा। कहाँ जात यहाँ है? पैदल कैसे जाइए? अरे ससुर, जैसे लिया क्या, उसे छोड़ के आवा उनका। हम छोड़े फोड़े ना, हम जैसे खेले, ठीक बा? जा भाग सर, भाग, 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 भाग। भाग जा ना सर, लाते से मारब भाई तोका हम। अरे हे, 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 मिठाइये धरे जा तू। मारा पाँचा दाँत कुल टूट जाए, ज्यादा बोलोगी तो बदतमीजिन। हे बहिनी, जा जी रहा तू। भैया, आज के बाद हमारा तुम्हारा रिश्ता खत्म। तुम मेरे लिए मर गए, मैं तुम्हारे लिए मर गई, समझे क्या? मैं जाऊंगी। अरे जा जिन बहिनी। मना कहा बस, सब छोड़ के हम तुहिन लागी मारे भाई। जा तू चलत बहिनी पीछे जा, पोंछ पकड़ा, चला तू, तू रहा। आज जाग पड़बे कर हमका। हाँ, जा, जा।